अरे आई अम्मा, तुमहू जइहो का मेला देखे? अरे हाँ रे बनवरीवा, मन त करत रहा कि चली देखी आई चले। अरे आई अम्मा, इनका सबन कहिया पैदर पैदर लई जाबे, आ तुम कहाँ जइहो? जइहो थाकी। अउ जलेबी 1 किलो आ समोसा, चाट, चाउमीन सब पैक करा लउबे, आपन खाई लिहो बैठ के। लागत अम्मा गुस्साई गई। अच्छा चले आओ अम्मा, चले आओ, देखि आओ, चले हमरे साथे, चले आओ। हाँ रे बनवरीवा, अरे थोड़ा हमहू टहरी घूम फिर लई। 1 तारीख का जौन जनवरी का मेला आवत, हम हर साल देखित रहन बनवरीवा, हम कबो छोड़ित नहीं तुम्हरे बाबू के साथे, हमेशा देखेन वह मेला। यह का करत मोटकनिया, तनी दियार लगाए है, अब तैयार नहीं भय। अरे मोटका, अरे निकरती मोटकनी के हम पंचे जाई देखि आई मेला, तो हियाँ रहिस अकेले। ले ओ बा जलेबी, समोसा, चाट, चाउमीन, जौन जौन मंगाई है। अरे रहि जाओ, पायल पहिनी तो पायल। पायल पहिनते मोटका, अपने जान कहूँ रिश्तेदारी में जा रहे हैं नेवता खाए। अरे झिनकुआ का बप्पा, अब ना गुस्सा आज के दिन, आज Happy New Year, Happy New Year वाला दिन आए, हाँ, नए साल का 1 जनवरी। अब आज के दिन गुस्सई है, तो फिर पूरा साले समझा गुस्सई है। यही खातिन आज के दिन खुश रहवा जात, खुश, जौने पूरा साल खुश रहवा जाए। अच्छा चल, चला जाए, छोटकी मंझली इनका बोलाए नहीं का, और डोली बहुरिया को बोलाई लिए, साथे चली, झिनकुआ को बोलाई लिए। अरे अभी दोनों कहिन कि अम्मा तुम पंचे चलो मम्मी, हम दुई जने बाद में यहाँ साथ में यहाँ देख लिया मेला। चला अच्छा, वही दुई जन का देखाई दिया, हम पंचे चली। अरे कतना तगड़ा मेला लाग है जीजी हो, कतना नीक लागत है, बढ़िया बढ़िया झूला। मम्मी, ये गाड़ी वाले झूला में झूलबा, झुला दिया मम्मी। चुपा मम्मी बैठ रहे, पूरा मेला वेला देख लिया, त घूम लिया, यही गाड़ी में झूल ली हो। हाँ रे कलुआ, बाद में झूल लिहिस, पूरा मेला घूम लीन जाए पहिले। अरे देखि लिया जाए, देखि लिया जाए, चलो बरैली का मेला देखि लिया जाए। चलो बरैली का मेला देखि लिया जाए। अरे देखि लिया जाए हो, देखि लिया जाए, चलो 1 जनवरी का मेला देखि लिया जाए। अरे देखि लिया जाए, देखि लिया जाए, चलो 1 जनवरी का मेला देखि लिया जाए। अम्मा, अम्मा, हम यही गाड़ी वाले झुलवा में झुलबा, हमका झुलाई दिया अम्मा, हम बाद में मेला देखबे अम्मा। इनका यही से लड़कन बच्चन का लइके हमार जाए का मन नहीं करत, जू कचवाई लिया थे जू। बहन फेंक दे अब यही से गिरिया बहिने। अरे यार छोटकी गुस्सास ना, चल अच्छा यही का पहिले झुलवा झुला दीन जाए, अब बाद में यहाँ फिर मेला घूमा जाई। लड़िकन के वैसे तो मेला देखा के मिलत है इन्हीं के बहाने, और लड़िका ना खुश रहे तो फिर काहे का मेला, लड़िकन के तो मेला है। चलो बैठा दियो, बैठा दियो का गाड़ी में यहाँ झूल लिए। मम्मी, हमहू के झुलवा दिया, हमहू झुलबे मम्मी हो। चला आ जा, अच्छा तुमहू उतरि आओ दादी के मूड़े पर से। दादी गरुआ गई हुई है पूरे मूड़े में बैठ के आई पूरी रत्ता में। ओए, ओए, हम तो गाड़ी चलावे ले लगनिया, ओए, ओए। लड़िकवा हमार नाती पोता कतना खुश है। आ झूली लिया रे, आ झलवा झूलो, जलेबी खाओ, समोसा खाओ, चाट खाओ, चाउमीन खाओ, पूरा परिवार, और पैसा हमारी तरफ से, पूरा मेला फ्री घूमो। अरे हाँ बहिनी, कब्बो कब्बो त मौका आवत है परिवार में यहाँ खर्चा करे। आ जाए 1 जनवरी, तो आज हम सोचेन 1 जनवरी नवा साल लाग गवा, तो 1 जनवरी कहिया हमहिन अपन सबका जौन है खवाई पियाई दई, अपन खुश रहे हमार पूरा परिवार, आशीर्वाद बना रहे। अरे झिनकुआ का बप्पा, आज कौन बुढ़िया बूटी सूंघी लिहिस, तो आज जौन है पूरे परिवार पर लुटाए रही। अरे चुपा रहा मटकना, अब बूढ़ा माता कहि दिहिन त पूरा मेला घुमइहैं, खवइहैं, पियइहैं। आखिर बूढ़ा के पेंशन मिली है कि बात है, बूढ़ा गलगल है, आ कब्बो कब्बो त करती हैं, लुटौती हैं, रोजा कहाँ दई देती हैं। अब खाओ पियो मौज करो। अच्छा चलो झूली भए हुआ तू तरफ, आ चला चला जाए खाए पिए के दुकानन में, यहाँ जौन जौन खाए के हुए, लिए के हुए, जलेबी, समोसा, चाट, चाउमीन, अपन खाए पी लियो चले, आ उंजेरे उंजेरे अपन करिके चला जाए घरे। नहीं अम्मा, हमें थोड़ा और झूले दियो। अब कलुआ ज्यादा पगलास ना, पूरा मेला देखे के नहीं, यहीं छोड़ दिया बे, रह जाए अकेले मेला में यहाँ। हम पंचे जाई घर का चली जाबे, आ चले के हुए तो चल दे चप्पे हमें पंचन के साथे। हाँ, जू ना कचाइस जू, हम पहिले नहीं खातिन कह कहि दीना रहे कि चले के हुए तो शांति बनाए के रखे, शांति बनाए के, और नहीं तो फोरी फारी द्याबै हियाँ। ए झिनकुआ का बप्पा, हम कहित रहन सब कुछ खाए के, आ हम पंचन का प्याट गवा भरी, आ थोड़ा झुलुआ झुलवा देतू। अरे हाँ बड़काई जिज्जी, बुढ़िया कइहाँ पटा लियो, हमरो झुलुआ झूले का मन है जिज्जी हो। अरे जिज्जी, हमरो मन है। अरे जिज्जी, लगाई लियो, 4-5 साल होई गई जिज्जी हो, झुलुआ नहीं झूले का पावा। अरे यार, झुलुआ उलुआ ना झूलो, आ पूरा मेला घूमे भइउ, आ खाए भइउ, आ सब कुछ, आ चलो घर का, अपन जौन जौन सामान लिए के होए, लियत रस्ता मइहाँ अपन निखरी चलो, नहीं संझा होई जइहै। आ झुलुआ उलुआ सर्दी के मौसम मा ठीक नहीं ना, एक तो अइसन सबके खांसी खूंसी आवत है, ठंडी जुकाम मइहाँ झुलुआ उलुआ नहीं ठीक, हवा लागी, आ बीमार उमार पर जइहो सब जने। हाँ, चलो कहू झुलुआ उलुआ नहीं झूले, चलो घर का चुप्पे अब। अब पूरा मेला देखी भइउ, आ सारी हमार जौन है जेब खाली करवाई लिहो सब की सब, खाए पी के ठिल्ली मारी मारी के, अब का जानी का का खरीदिन मटकना होरी। अरे जाओ बहिनी, बुढ़ंचो बड़ी काट की है। एक बार कहिन जत्ता खाए पिए के हुए, जत्ता खाए पी लियो, आ जौन जौन लिए के हुए, तौन तौन ले लियो। तो भाई हम पंचे ले ली ना, खाए पी ली ना। अब हमारी गुदनाती, अरे भाई पर्स खाली होई गए, तो तुमका समझ में नहीं आवा, तीन तीन तुम्हारी पतोहें हैं, नाती नतकुर हैं, तो वही हिसाब से पैसा लावे के चाही। ये जिज्जी, चाहे जौन होई जाए, बिना झूले तो जाब ना, कौनो न कौनो जिज्जी जुगाड़ लगाओ। हाँ, देखो ए मंझली, देखो जुगाड़ लगाई तो बुढ़िया का सानत करावे के परी, आ झिनकुआ के बप्पा के पटावे के परी, तो झूले द्याहैं ई सब। ए झिनकू के बप्पा, आज पूरा मेला देखी के तुम्हार पाँव पिराए लाग होई का नहीं? अरे हाँ, हमरी मटकनी का हमरे पाँव के कतना ख्याल है। आज संझा का चलो झिनकू के बप्पा, तुम्हार गोड़ हाथ सब दबाई द्याबै, अब मालिश कर द्याबै बढ़िया अच्छे से, तो फिर नीक होई जइहो, बढ़िया सौता लिया, अच्छी नींद आ जाई, अच्छी नींद। ए झिनकू के बप्पा, हम कहित रहन कि सासू अम्मा कहिया थोड़ा मनाई लेतू, झुलुआ झुलवा देती थोड़ा हमका पंचन का, बहुत मन झिनकू के बप्पा। अरे हाँ मटकनी, काहे नहीं? अरे मटकनी हमका अतना मानत, अतना प्यार करत, हाथ पाँव दबाई संझा कइहाँ। चलो, चलो, अबहिन अम्मा से कही झुलुआ झुलवा दे हैं। अरे अम्मा, इनका सबन कइहाँ झूली लिए दियो, बहुत दिन बाद, सालन बाद तो मौका आवत है, झूल लिए दियो। देखे भैया बाबू बहिनी हो रे, कतना बढ़िया मसका लगाइन झिनकुआ के बप्पा का। चलो अच्छा झूली लिए, आ हल्दी झूलिहैं, झूल झूल उतरी अइहैं, या नहीं कि वहाँ चढ़ी नहीं रहे। जाओ बैठ लिया जाओ सब जनी, झूली लियो जाए। अरे मोरी मैया, देखे बहिनी, अरे बूढ़ा तो मना करती रही कि झुलुआ ना झूलो, अब बूढ़ा सबसे पहिले उलर के बैठी लिहिनी। अरे फर्स्ट जनवरी मनाएंगे, मेला में खूब हम खाएंगे। ठीक है। अरे वाह जिज्जी, बड़ी मौज आ रही जिज्जी हो। अरे नया साल हम मनाएंगे, पूरा मेला में जलेबी खाएंगे। ठीक है। अरे झुलुआ हम झूलने आए हैं, नया साल जनवरी मनाने आए हैं। चलो भाई, आप सभी दर्शकन को नया साल की बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं। अब हमरे गांव का आए रहा मेला, तो गांव मइहाँ अपने गांव मेला देखे चले आन हम पंचे। आपो लोगन का आ जाओ। और बहुत सारी ढेर सारी शुभकामनाएं। नया साल फर्स्ट जनवरी 2023। आप सभी लोग खुश रहो, मस्त रहो, स्वस्थ रहो, हर दिन हर साल। हाँ, हमरी तरफ से आप लोगन का हार्दिक शुभकामनाएं। खुश रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो। और 2023 फर्स्ट जनवरी का नया साल का हार्दिक शुभकामनाएं। और बहुत बहुत हमारी तरफ से हार्दिक शुभकामनाएं, पूरे नया वर्ष की हार्दिक शुभकामनाएं। हर साल आप लोग खुश रहिए। और हमारे वीडियो का लाइक करें, कमेंट करें और जो कहूँ नए नए आए हुए हैं, हमारे चैनलवा का सब्सक्राइब करें।